करिया करिया मिलल बलमुआ, दतवा लंबा लंबा हो, अरे दतवा लंबा लंबा हो। अब नाही हम जाइब गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। अब नाही हम जाइब गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। करिया करिया मिलल बलमुआ, सुनिला हमरी अम्मा हो, अरे सुनिला हमरी अम्मा हो। अब नाही हम जाइब गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। हीरो नियन मिली बलमुआ, कइले रहेन हम आस हो। एकरे संगे कइके बियाह मोर पापा तोड़ल विश्वास हो। हीरो नियन मिली सजनवा, कइले रहेन हम आस हो। एकरे संगे कइके बियाह मोर पापा तोड़ल विश्वास हो। दिन भर घूमेला हेने होने, ऊ तो हवे निकम्मा हो। दिन भर घूमेला हेने होने, ऊ तो हवे निकम्मा हो। अरे ऊ तो हवे निकम्मा हो। अब नाही हम जाबे गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो, अरे सुनिला हमरी अम्मा हो। अब नाही हम जाबे गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। अब नाही हम जाबे गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। करिया करिया मिलल बलमुआ, दतवा लंबा लंबा हो, अरे दतवा लंबा लंबा हो। अब नाही हम जइबे गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। अब नाही हम जइबे गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। संगे के हमरे सखी सहेली पाई हीरो मराद हो। का कहीं हमरे दिलवा में बाटे केतना दराद हो। का कहीं बाटे दिलवा में हमरे केतना दराद हो। संगे के हमरे सखी सहेली पाई हीरो मरद हो। कैसे कही हम दिलवा के बतिया, बाटे केतना दर्द हो। का कही हम दिल के बतिया, बाटे बड़ा दर्द हो। अरे देखी के हमके ऊ मुहवा भइल बा अचंभा हो, अरे भइल बा अचंभा हो। अब नाही हम जाबै गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। अब नाही हम जाइब गवनवा, सुनिला हमरी अम्मा हो। देखी हमरे दीदी के फोन आइ गए बाटे, देखी काउ कहती हैं, लाव बतुआइ लेई। हेलो, हाँ दीदी नमस्ते। हाँ दीदी, हमरे बकायदा याद बाटे दीदी। अरे हम केतनो अपने गम में रहित है, लेकिन दीदी तोहरन का टेंशन रहत है हमें। नाही हमार दीदी, ऐसे हम कैसे भुलाइ जाबे? अरे हमें याद है कि आज हमरे दीदी के शादी के सालगिरह है। अरे दीदी हम तैयार हयन। नाही दीदी, हमें कउनो टेंशन नाही बाटे, हम आइत है। बस थोरही देर में निकरे वाली हन, एकदम तैयार होइके बैठी रहन। हाँ दीदी, नाही हम अकेले अइबे, वन्हे का करे लइबे। हाँ ठीक, अच्छा रखो। अरे मेरी कट्टो गिलहरी, कहाँ जाती है? हमहू के लिहे चलो, रुको, हमहू तैयार होइके अउते हन, बस रुको। हे सुनो, खेचुही गत बाटे ई मुर्गी के बच्चा घत, कहाँ जाबो, कहाँ जाबो हमरे संघरिया? तुहे हम लइके जाबे? हम तुहे कहूँ नहीं लइके जाबे। आपन सकलिया देख लियो, आपन सकलिया देख लियो, कौने मेर बाट्यो, टिड्डा घत, फूंक दी तब अब्बे उड़ि जाबो। हम तुहे लइके नहीं जाब, समझो कि नहीं? जाइत है, आज हमरे दीदी के शादी के सालगिरह बाटे, भला तुहे लइके जाब मियाँ घाघत, यहीं कूदो, यहीं छटको। अरे तो हमार करम फूट गए कोइला सऊ, जौन तोहरे संघरी बियाह होई गए। नहीं, नहीं, हमरे गोड़वा में अच्छे अच्छे लोग बाझत रहे, के जाने कहा, का देख के हमार दादा माई तोहरे पे लोभाई गए हैं। भला तुहसे हम बियाह करित, मियाँ घाघत, यहीं कूदो, यहीं झटको, तुहें लइके नाई जाब। हमरे संगरी ज्यादा जाए के जिद नाई करे का, बताई देई का तुहें। जा सिसवा आपन मुँह देख लियो, बानरे घत, बनरवन घत बाटे, कहा कुल जगहिया जाए खातिर लड़िकवन घत कूदे लागत है, में, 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 में कई कई। वही अपने माई के अँचरा म लुकाओ, हमरे संगरी जाए के जरूरत नाई है, समझिया? कोइलसऊ, बनरू। तना मजाक ना करा करो हमार सुंदरी, हम तोहरे बिना जानती हउ कि नाई रह पाइत है। तू हरदम हमसे मस्ती मजाक करती हउ। चलो, चलो जल्दी से, आज हम उ ब्लेजर पहिर ली कहब त, और नाई शेरवानी पहिर ली, और पहिर के चली, जानो तोहरे जीजा से सुंदर हमहीं लागी, जानियो। चलो जल्दी से हमें तैयार वैयार कइ दियो, काजर वाजर लगाइ दियो, और तनी भर आइकअप माइकअप कइ दिहु, ताकि देखे वहाँ जतना लोग आए होइहैं, ताकि देख के खुश होइ जाए, खुश। हाँ, हमार रानी हुआ वो, या हमार रानी, अपने साली सारंगा के अथु में जाइत है हम। हाँ, शादी के सालगिरह में जाइत है, हमार साली सारंगा अब देखिहैं खुश होइ जइहैं। हाँ, लइके चलो हमें। ए कोइलसऊ टिड्ढाऊ, मने तोहरे देहिया मांस बाटे शेरवानी पहिरे खाती, आय? टिंगरा हऊ, टिड्ढा हऊ, तोहरे देहिया में मने मांस बाटे, देख लेव आपन शरीरिया, देख लियो। अब्बे कौनो वहीं धक्का मार दिया तो वहीं भुइयां भर मुँह के माटी चाट लियबो। शेरवानी और ब्लेजर पहिर के जइहैं मियाँ घा घात, मियाँ घा घात। वहीं लइके जाब अपने बहिन के यहाँ आपन बेइज्जती करवावे खातिर, बेइज्जती करवावे लइके चलब कि है इनके हस्बैंड हुआ, हस्बैंड हमार बना है, हमार गोड़ अरे हमार रानी, तू केतना मजाक करबू? अब मजाक वजाक छोड़ो, अब हमें परेशान ना करो। हाँ, अब चलो जल्दी से तैयार हुओ, अब हमहू तैयार होई के आइत है। हाँ, चलो जल्दी से चलो, तोहरे बहिन के यहाँ घुमा के लइके आई। जब से हमार शादी भय, तब से तोहरे बहिन के हम गइबे नाई किहे हन। चलो, आज पहली बार चलित है, तो तनी बढ़िया से जाई, दाढ़ी मोछ बनवाए आई, दाढ़ी मोछ बनवाए आई, ताकि देखे वाले देखते रह जाए आज हम कि हे देखो, हे देखो, चंपा कली के दुल्हा आई गए, चंपा कली के। जैसे चंपा कली छैल छबीली बाटी, वैसे इनका दुल्हा बाटे छैल छबीला। चलो जल्दी से चंपा कली तैयार हुआ। हमार मुँह पिराए लाग, कसम से कही तो है, जब से यह मर्दे का पाला परल बाटे ना, तब से हमार मूड़ पिराए लाग, बोलत बोलत बकर बकर। ई मर्द नाई बर्द हुअत रहे, जैसे कि देहिया में मसीहा नाई बाटे, वैसे दिमागवा में बुद्धियो नाई भगवान बनाए के भेजे बाटी। वहीं तुहाँ लइके जाबे, तुहाँ भगवती माई लइके जा बेइज्जती करावे खातिर। वहीं इतने बड़े बड़े लोग आए बाटी, वहीं लइके जा बेइज्जती करावे खातिर। बड़ा आए हो हमार हस्बैंड बने, हैं? बड़ा आए हो छैल छबीला बने। अरे छैल छबीला बने के रहत, तब जाते हो, जाते कहूँ अपने घर टिड्डही टिड्डही ले आए होते। का करे हमसे बियाह कइली हउ है, का करे हमसे बियाह कइली हउ है? टिड्डा हउ, टिंगरा हउ, कौआ हउ, कोइलस हउ, हमसे बियाह कइके मारे हमार जिंदगी चौपट कइ दिहो, सत्यानाश कइ दिहो। हाँ, हम तोहरे संगरी खुश नाई बाटी, समझे कि नाई? जाओ आपन देख लियो, हमें चलो तलाक दे दियो, हम तोहरे संगरी रहवे नाई पाइब। टिड्डा हउ, टिंगरा हउ, चश्मा हउ, हम नाई जानत रहन कि तू खाबो पीबो तब्बो ना मोटाबो। हम तो सोचत रहन कि जाने मोटाई जाओ, लेकिन तू जिंदगी में ना मोटाबो, तू जिंदगी में ना मोटाबो। टिड्डा हउ, कोइलस हउ, बनरू, जाओ, जाओ ही अपने माई के अचरा म लुकाओ वहीं, जाओ ही अपने महतारी लगे। नाई अब चली थक कही तो है, हमरे संगरी पे, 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 पे चिल्ल गुहार ना मचाए रहा करो, हमें नाई लेके जाए के तुहें बनरू कहूँ, समझियो? चाहे एक दाईं सुनो, चाहे हजार दाईं सुनो, हम लइके नाई जाबे अपने संगरी अपन बेइज्जती करावे खातिर। मने वहाँ बताओ, का किए, किए नाई आई वहाँ, डॉक्टर से लइके इंजीनियर, दरोगा, पुलिस, मने किए नाई आई, इतने बड़े बड़े लोग के बीच में अपन बेइज्जती करावे लइके जाबो ही, जाबो ही मुची दरबो खाली बनरवन घर कूदबो, देहि मासा हइये नाई बाटे। हाँ, छैल छबीला बनी है बनरू कोइलस हउ, तन्ने भगवती लइके चला जाए। अच्छा ठीक है, रुको हमार रानी, तुहें खत्ती एक ठू हम सामान लइके आइत है। अब मस्ती छोड़ दियो, अब मजाक करब छोड़ दियो, हरदम हरदम मजाक करत हियो। ठीक है, यहीं रहो, हम लइके तुरंत अउते हन। लियो हमार रानी, ठंडी बहुत कस के बाटे, लियो चाय पी लियो, अब तोहार दिमाग एकदम गरम होइ जाए, ठंडाइ गया बाटे दिमागवा। ऐसा है तोहार दिमाग उमाग काम नाई करत है हमार रानी, लियो चाय पी लियो, अब ठंडा गरम होइ जाए दिमाग तोहार, ओकरे बाद तोहार कोइलस हउ, भठियार हउ, तोहार चाय पियब, ठट्ठा मारे बैठा बाटे, हुआ बा गाड़ू, नदिया गाड़ू, लइके जाओ अपने माई के हवा पियाई दो, हमें नाई चाही, समझ्यो? जौन चलित है, चलित है, अब बूढ़ा के एक्कौ करम नाई छोड़ब। जौन टिड्ढा बौरहा सन कहा बेटा पैदा कइके हमरी ओर कइ दिहे बाटी, अब चलित है, बताइत है बूढ़ा के, लइके जाओ, अब भखरे डार दियो चाय पानी, हमें नाई चाही, समझ्यो? देख लियो भइया, देख लियो, तनी भर फैशन वाली मेहरारू अगर मिल जाती है ना, तो इहे हाल हुअत है। बताओ, डर के मारा चाय लइके आयन गरमे गरम कि पी लिए, के जाने दिमकवा गरम होइ जाए, लेकिन दिमाग कहाँ से सही हुई जब शुरुए से ऐसे बाटी। कहो सासू अम्मा, अरे तोहार नौकी पतोहिया गमकौआ तेल लइके आइली आए। अरे तनिका जाई के सासू अम्मा हो, अपने मुड़वा पे ठोकाए नाई लेतिउ, के जाने कौन मेर तोहार मुड़वा गन्हात बाटे। तनी भर तेल गमकौआ धई दिए तो गमक जाई मुड़वा। हाँ, एकदम लटियान बाटे। अबहीं सासू अम्मा का आदत नाय छूटत है, हमरही आगे बैठ जात ही। अब नई नवेली दुलहिन आइल बा तो ओकरे आगे बैठा करो सासू अम्मा। हाँ रे बड़की दुलहिन, सही कहे तैं। अरे हमरे यादे नाई रहल। अब्बे कहित है कि तनी हमरे मुड़वा पे तेलवा धई के ठोंक दिए। और बहुत दिन होई गए है, तेल वेल धरते नाई हन, ठंडिया के नाते का करी, मुड़वा उड़वा धरे जियरे नाई कहत है तनिको। लेकिन आज अब्बे कहबे, अब्बे तनिका नेउरा हुए, घाम वाम निकरई, त ओकरे बाद में गोहराइत है। अबही सूती बैठी हुइहैं, का हो जाई, का हो जाई लड़कन के बीचे में तिरबिंगा डारे। हे सासू अम्मा, यहाँ बैठी बाटिउ, यहाँ बैठ के ढीलो चीलर परा बाटे तोहरे, आय? यहाँ बैठ के चीलर टोआवती हू, हेरवावत बाटिउ, वहाँ बौरहा मर्द बेटवा जौन तहारा बाटे, वहाँ हमें परेशान कई के धई दिहे बाटे, समझाई लो अपने बेटवा टेटवा के, बताई देइत है, नाई त कौनो चीज बहाए बहाए मार देब त दिमकवा औरो खसक फसक जाई। हाँ, हम बहुत कचाई गए हन तोहरे बेटवा टेटवा से, हमार बियाह नाई तोहरे हमार जिंदगी चौपट कई दिहे बाटिउ, समझिउ? कवन गलती कई दिहिस दुलहिन, कवन गलती कई दिहिस हमार बेटवा? आखिर बतइबो तब तो हम जानब। अगर कौनो गलती वलती कई दिहे हुए बच्चा, तो तहार आदमी हुए, भले से हमार बेटवा हुए, तहार मरद हुए बच्चा, ऐसे नाई कहा जात है। पति परमेश्वर हुअत है, उनके पूजा करा जात है, आ तू उनके अनादर करती है बच्चा। इहे कुल संस्कार तहारे अम्मा सिखाई के पठाए बाटी तुहे, ऐसे नाई कहा जात है हमार बच्चा। सिखाओ, सिखाओ अपने बड़की जीजी से, सिखा करो उनसे, जौन नाई आवत उनसे पूछ लिया करो। अबही पूछत है कवन गलती कई दिहे बाटी, अबही इहे पूछत बाटिउ, हैं? अरे हम जात रहेन अपने दीदी किहाँ, हमरे दीदी के आज शादी के सालगिरह बाटे, और हमरे पीछे पीछे लाग रहत है 24 घंटा। मने उनका चेहरवा बाटे हमरे संघरिया जाए लायक, भकचोन्हर घत, छछून्हर घत, उन्हें हम अपने संघरी लइके जाब, इतने बड़े बड़े लोग आई हैं वहाँ, वो हमार बेइज्जती होइ जाई कि नाई हमार बेइज्जती होइ जाई, हाँ? मने उनका चेहरवा बाटे, सिसौन जाए देख लिए, बौरहा सन कहा, "इहे मेर बेटवा पैदा करे रही हो, ऐसे नीक ना किहा हुअती, जौन नीक नीक पैदा किहे रही तौन पहिले बियाह करवाई दिहु, और जौन बौरहा सन कहा रहा तौन धोखा से हम्मन लाग फंसाई दिहु है। सबसे बड़ा गलती तो तुही किहु है, बताई देइत है, जौन इतना बड़ा धोखा कई दिहु है। लइके जाओ अपन बिटिया बेटवा, हमें नाई चाही, समझियो कि नाई? बौरहा सन कहा, हमरे संघरी उनका गुजारा नाई होई, मने हमरे चेहरवा लायक उनके चेहरवा बाटे, हाँ? देखे रहिउ, देखे रहिउ, बिना देखे ऐसे उल्टा पुल्टा मार के कई दिहु है। बताओ ले, बताओ ले, कैसे हमारा जिंदगी कटी? ई काउ कहती है उ छोटका, ई काउ कहती है? अरे करिया मर्द, दूबर मर्द, पातर मर्द, जेकर दांत लम्बा रहत है, काना मा और लूल लंगड़ मनई का मर्द नाई हुअती, उनका मेहरारू अन्हे नाई उनके पर रहती, ऐसन कहत बाटिउ। तनी हमार देवरा दूबर पातर बाटे तो का भा, काहे उनके जांगर नाई बा कि उनके मन नाई बा कि दिमाग नाई बा कि हाथ गोड़ नाई बाटे? अरे मर्द चाहे जवन हुए, जेकरे संगरी शादी बियाह होइ जाए, उ पति परमेश्वर होइ जात है, समझियो? उनका इज्जत करा जात है, उनका गोड़ धरा जात है, उनका बेइज्जती नाई करा जात है। बताओ ले हाल। तोहरे बड़े जने त दूबर पातर बाटे, हम मोट हई तो का हम वो छोड़ के कहूँ भागी गए, कहूँ हम नाई राखत हैं? जाओ बहिनी, जाओ, इहे तू संस्कार सीख के आइल बाटिउ। अरे पढ़े लिखे हई, तोहरे तो और बुद्धि होए के चाही। हम तो सोचत रहन के जाने तोहरन के बुद्धि और तेज रहा, लेकिन तोहार बच्चा बुद्धि तो और कमजोर देखात बाटे। हम नाई जानत रहन कि तू ऐसन बाटिउ। हे सुनो, जेठान हुआ तो जेठान के घाटा रहो, सास बने का कोशिश किहो ना, बताई देइत है। सास के मानिया जीरो, त तू कौने खेते का बेथुआ हो, कौने खेते का बेथुआ हो, 1 मिनट में उखाड़ी के बहाई दियब। जे हम मर्दे के नाई तनी भर सटियाई था, तू तो हमार भाई पटीदार हो, तोहार हम बाती साहब, तोहार बाती नाई साहब समझियो, उखाड़ के 1 मिनट में बहाई दे, पकड़ के खर से जबान खींच ले, भाते धई दिए, बताई था औकात में रहियो।